मैडम जी, good morning. Good morning. Good morning. अरे वाह, गुड मॉर्निंग बड़े अच्छे से सीख गई सब लोग कहना। अच्छा, आ से आज्ञा तक याद हो गया तुम लोगों को छोटा बड़ा ककहरा? जी मैम। ये से जेड तक एबीसीडी याद हो गया? जी मैम। लो, बहुत अच्छी बात है, बहुत मेहनत की आप लोग। सुनाई दी ma'am? A B C D E F G H I J K L M N O P P P P P पिया, जी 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 जिया, पिया तूने मेरा जहान ले लिया, पी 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 पिया, जी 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 जिया, पिया तूने मेरा जान ले लिया। अरे पिया जान नहीं लेंगे, प्यार करेंगे। देखो, आज क्लास का लास्ट डे है और लड्डू वड्डू रखा है, कौन लाया है भाई? मैडम जी, हम लायन है लड्डू। अरे वाह, आज लास्ट डे है और जुगुर छल्ला की तरफ से हम लोगों के लिए पार्टी भी है। मैडम जी लोग, आप लोग आशीर्वाद दिहा जाए कि हमरे बेटवा हुए। अरे बेटा, ये कौन सी बात हुई भाई? अरे बेटी हो जाएगी तो कोई बुराई है क्या? हे दखिनहा जेठान, देखियो, अरे जुगुर छल्ला मने मन खूब डेरात ही, कहियो कहियो जबनिया बहरे आइ जात है। हाँ, सही बात है। नहीं मैडम जी, वैसे कहि दिहन। ये मैडम जी, आज लास्ट दिन है तो आज ना पढ़ाओ लिखाओ, सबसे गाना बजाना सुन लियाओ। वीडियो देखे वाले हम्मा कहे रहे कि जौन कल्हिया गनवा गायु हो, ओका पूरा गा के सुनाओ ललका। वो तो हम भी चाह रहे हैं कि आज खाली गाना बजाना हो जाए, लास्ट दिन है। बिल्कुल बिल्कुल ललका जी, हमारे भी दिमाग में यही चल रहा था कि तुमसे लास्ट डे के दिन हम वो पूरा गाना सुनेंगे। फुरै कहियो ललका जीजी, बढ़िया से गायो, बेइज्जती ना करायो एसडी कार्टून मूवी चैनल का। फुरै सभै कहे रहा ललका पूरा गाना गावे। गाओ ललका। गाओ गाओ जल्दी। तो सुना जाए मैडम जी। हाँ तो मैडम जी सुना जाए, यह गाना का भाव है, लड़की अपने माँ से कह रही है, अब की जुलैया में नमवा लिखाई, भैया के संग स्कूलवा हम जाइब, पढ़ब हम, पढ़ब हम, हे मनवा लगाई के, हे नमवा लिखाई के, हे मनवा लगाई के, हे नमवा लिखाई के। अब महतारी काव कहत ही मैडम जी, सुना जाए, अब लड़की का अम्मा काव कहत ही। तू त हउआ मूरख बेटी, नाही तोहके पढ़ाइब हम। साँझ सबेरे चूल्हा बर्तन घर ही में तुहसे कराइब हम। अब लड़की क्या कह रही है मैडम जी, सुना जाए। हमके जो मम्मी तू नाही पढ़ैबू, बदवा में मम्मी बहुत पछितैबू, कहबू तू सबसे पुकारी के, हे मनवा लगाई के, हे नमवा लिखाई के, हे मनवा लगाई के, हे नमवा लिखाई के। अब लड़के की माँ कह रही है, अब बिटियावा का महतारी कहत ही, चला बेटी स्कूलवा में नमवा तोहर लिखाइब हम, साँझ सबेरे चूल्हा बर्तन नाही तुहसे कराइब हम। सुनीला स्कूलवा में ड्रेसवो तू पैबू, पैबू कितबिया सरकार से, हे नमवा लिखाई के, हे मनवा लगाई के। अब लड़की क्या कह रही है, सुनिए। कन्या विद्या धन जब मम्मी इंटर के बाद लाइब हम, अपने संगवा मम्मी पापा गौवा के नमवा बढ़ाइब हम। खुशी से हमके तू गले से लगैबू, बदिया में मम्मी तू सबसे चिल्लैबू, कहबू तू सबसे पुकारी के, हे नमवा लिखाई के, हे मनवा लगाई के। अरे वाह ललका वाह, दिल जीत ली आज ललका भाई। बहुत याद आओगी तुम लोग सच में। लिख लिहो जे स्कूली में पढ़े वाले हुए, यह गाना गाय दिहो स्कूल में 26 जनवरी, 15 अगस्त का, चाहे कोनो कार्यक्रम में। अरे दिव्या बहिनी तू लिख लिहो। आज बस यही मौज मस्ती हो जाए, लास्ट दिन है। आज बड़की जिज्जी गा के सुनाए भाई एक गाना बढ़िया कोई। मैडम जी काहे नाई गाय के सुनइबे, आज लास्ट दिन है। सुनो भैया लोग, बहिनी लोग, आज का वीडियो जरूर शेयर करो। बहुत बढ़िया वीडियो है, जौने से बहुत से लड़की लड़के स्कूल में पढ़े वाले हमरे लोग का गाना लिख लिए और अपने स्कूल में गावे, अच्छा संदेशो मिल जाई। ई गाना पढ़ाई पर की इहो है और लड़की के बारे में है। जबकि लड़की एक से दुई, दुई से तीन अगर केहू के पैदा होइ जात ही तो सास ससुर उन्हें बुरी निगाह से देखे लागत, उनका इज्जत उतना घर में नाई करता है कि ये यहाँ खाली लड़की पैदा करे। तो लड़की कितनी समझदार होती, पहले ई देखा जाए आप लोग यह गाना। अरे वाह। पहिली जर का कहत ही, सुना जा अपने बाप से। हमें का ना चाही बापू, महला दू महला, नहीं चाही लाख हजार हो। भैया के दिहा बापू खेती अउ बारी, मोटर और बंगला कार हो। हमें का तो चाही बापू कपिया कितबिया, यही चाही प्यार दुलार हो। देखल जा, लड़की खाली बस कापी और पेन दे दिया, उन्हें पढ़ाई दिया, उनके लिए उहै बहुत है। उन्हें महला दुमहला खेती बारी में तो हिस्सा मिलत नहीं, तो कम से कम माँ बाप उन्हें पढ़ाई को तो बोझे कहू घरे। काहे के बापू मने दुखवा करत हो, सोची के दहेजवा विचार हो। पहली जरूरत लड़की के शिक्षा, घर ही के पालनहार हो। लड़की इतनी अच्छी चीज होती है कि अगर माँ बाप दहेज देवे लागत है मैडम जी लोग, तो लड़किन का कलेजा फट जात है कि आज हमार बाप महतारी जौन कुछ जमा करे हैं अपने जीवन कत्ती, अपने घर बार के लिए, अपने मरे जिए कत्ती जौन कुछ रुपया पैसा जमा करे रहत हैं कि दुखे बेरा में उ काम आवे, तो उन लगाई के अपने बिटिया के बियाह कइके केहू के घरे भेज देता है। लड़की कब्बो ई नाई चाहत मैडम जी कि हमार बाप महतारी हम्मे तो देता है, सथवे में आपन धनो दौलत लुटाई दिए। लड़की का इहो चिंता रहत है कि बाप इतना दहेजो दे डारत है और हम्मे खाली पढ़ाई लिखाई दे, हम्मे ना घर चाही, ना दुआर चाही, ना मोटर चाही, ना बंगला चाही, ना कार चाही, कुल भाई का हमरे दे दियो, लेकिन हम्मे पढ़ाई के केहू घरे भेजो जहाँ हमार सम्मान हुए। मैडम जी, दुख के बात तो ई है कि बहुत मिला इतना दलिद्दर हुअत हैं कि मने काव बताई, सोचल कि काव इनके बपवा महतरिया उठाई के दे दिए। हाँ, हाँ, बड़की जीजी जी, हम लोगों से भी अगर कोई गलती हुई हो जाने अनजाने में, तो हम लोगों को भी माफ करना। आप लोगों की बड़ी याद आएगी। सचमुच में सैल्यूट है आपको और आपके चैनल को, जो आप लोग इतना अच्छा संदेश लोगों के बीच में पहुंचा रहे हैं। वाकई में बहुत प्रेरणादायक गाना था। हमरे देश में जितना लड़की ही हैं, सबसे कही थे बेटा कि अपने महतारी बाप के इज्जत का और मान सम्मान के ख्याल राखे, उनके प्यार के बदला उनके इज्जत लेवे के कब्बो कोशिश ना किहो। अगर वो इतना प्यार देत हैं कि खुशी से तुहें कहीं घूमे टहले का आजादी देत हैं, स्कूल तक पढ़े जाए के रास्ते में आजादी देत हैं, तो उनका नाक कटावे वाला बेटा कब्बो काम ना किहो, सम्मान दिहो माँ बाप का। हाँ, कुछ महतारी बाप ऐसो होत है जौन अपने लड़किन का बाहरे नाई निकले देत है, गाँव में नाई जाए देत है, सखी सहेलर लगे नाई बैठे देत है, हमेशा कसे रहत है, घर ही में रहो, घर ही में रहो। तो बेटा देखो, जैसन रखे वैसे रहो, ठीक है। लेकिन अगर माँ बाप बहुत प्यार देत हैं तो ओकर भाई गलत फायदा ना उठायो, नाई तो उनके दिल का बहुत ठेस पहुँची। अरे, कुछ महतारी बाप लोग ऐसन होत हैं जौन डरात हैं कि टहरिया घूमिहे तो कुछ गलत वलत ना कौनो बात होई जाए, ऊंच नीच। और काव, इज्जत से पढ़ो लिखो बहिनी लोग, ओकरे बाद एक दिन तो शादी ब्याह होई, केहू ना केहू तो मिलबे करी, का करे नाक पूंछ कटावे। हे जिज्जी, ढेर ना समझाओ केहू का, नाई उल्टे गारी पैबू। जवन दिलम बतिया रहा मैडम जी, तवन कही दीहन, अब चाहे केहू के नीक लागे चाहे बेकार, का करब। नहीं, नहीं, आप लोगों के दिल में जो था वो भड़ास निकाल दी, अच्छी बात है, कोई बुरा नहीं मानेगा। चलिए जुगुर छल्ला जी, आप भी गा दीजिए एक गाना। हम काव गाई मैडम जी, और काव बताई आप लोग से, मने हमरे तो ई कुल गनवा सुन के बड़ा रोवाई लाग। हमें आपन घर दुआर नाई नीक मिला है ससुरारी। आज हमरे दिल के बात बहरे आई गए। यह हमार बड़की भौजी औजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, सब गाँव के हुए, इनके लोग से हम बहुत छिपाए रहन, बहुत अपने ससुरारी के बड़ाई करत रहन, लेकिन आज हमार दिल भरी आए। अरे बाप रे बाप, मत रो, मत रो, आपकी आंखें देखो कितनी आंसू भरी है रे बाप। क्यों, परिवार वाले नहीं ठीक हैं आपके जुगुर छल्ला, ससुराल वाले? हाँ मैम जी, हमरे बूढ़ा हरदम कहत ही, हमें नाती चाही, लड़का चाही, बेटवा चाही, नातिन वातिन, नतनी वतनी नाई चाही। हमरे डरे लागत है कि कहूँ हमरे बिटिया होई जाई तो हम जिए नाई दीहैं उनके लोग। एक ठू मरद मिला है, उहो बहुत चुप्पा है, और सास तो करेजा खाए डारेली दिन रात। अच्छा सुनो, तुम हमारा फोन नंबर ले लो, खूब मेहनत से पढ़ो, जो चीज ना आएगा फोन पे पूछ लिया करना हमसे। और तुम खूब पढ़ो तो एक वैकेंसी निकलने वाली है, उसमें हम तुम्हारी नौकरी लगवा देंगे, ठीक है? और रो मत, रोना नहीं चाहिए। संविदा की नौकरी है, थोड़े बहुत पाओगी, पाओगी तो। ना रो, ना रो बहिनी जुगुर छल्ला, ना रो बहिनी, हमरे लोग कुल जानत रहन, लेकिन तुहसे नाई कहत रहन बहिनी। हाँ, जिउ नाई छोट करा जात, हमरे लोग हई नाई, चलत तोहरे घर तक, तुहैं इंसाफ देवाई बहिनी। अरे हमार भौजी लोग, तोहरे लोग गाँव गढ़ी खुओ, हमें माफ करो, हमरे अंदरवा ऐसे बतिया कुल ससुररिया के उबाल मारत रहा, ऐसे हम सोची एक दाई कही, एक दाई सोची ना कही। हमरे गलती है, हम शुरू में तोहरे लोग से बड़ाई कइ दिहे रहन, तो फिर बदिया म कैसे बताई वहाँ का बुरैया? तनिको जो अगर सहे लायक होती तो वहाँ हम बर्दाश्त कइ कर रह लीत, लेकिन तनिको भर वहाँ बर्दाश्त करे लायक नाई है। अपने मन से कौनो चीज निकारि के खायू नाई सकित है, बुढ़िया चुरते करकच करे लागी। हे बहिनी, बड़े दुख के बात है तब तो दादा। हे बहिनी जुगुर छल्ला, जिउ ना छोट करो, चलब तोहरे घर तक, तुहें इंसाफ देवाइब हमरे लोग। हाँ, हमरे लोग कहाँ सुख से जिए दियो। क्या बताएं जुगुर छल्ला, आज तो पूरा दिल ही भर आया। अरे ना जाने कितनी ऐसी लड़कियां होंगी जो ससुराल में रहकर कष्ट झेल रही होंगी। हाँ, कुछ होती हैं नसीबदार, लेकिन कुछ बेचारी, क्या किया जाएगा। अरे मैडम, ये बेचारो अपने घर का तब्बो बड़ाई हमरे लोग से करें, तो इनके बूढ़ा उढ़ा के नाई सोचे के चाही कि देखो इतना बड़ाई सबसे वहाँ करे ही बेचारी, तो ना इतना सताई। अच्छा, पहले रोना बंद करिए, रोना बंद करिए, आंसू मत गिराइए, कमजोर नहीं होना है। हाँ, इसी कमजोरी का फायदा उठा लेते हैं ससुराल वाले। रोना नहीं चाहिए लड़कियों को, अपना रास्ता खोजना चाहिए और अपने आप आत्मनिर्भर बनो। हम मैडम बहुत मेहनत करब। हाँ, मेहनत करना। रो ना, एक गाना सुना दो, हंसी खुशी घर जाओ बढ़िया से। ज्यादा टेंशन लोगी तो तुम्हारे बच्चे को भी नुकसान पहुंचेगा। हाँ, मूड एकदम फ्रेश रखो जुगुर छल्ला। गाय दियो, गाय दियो बहिनी जुगुर छल्ला, गाय दियो, अब गाना बजाना गइबू तो भुलाए जाबू कुल दुख। हमार जीवन कोरा कागज कोरा ही रह गइल, जो लिखा था आंसुओं के संग बह गइल। हमार जीवन कोरा कागज कोरा ही रह गइल। उड़ते पंछी का क्या भरोसा, हमरा न कौनो जहाँ, हमरा न कौनो जहाँ, ना यहाँ का ना वहाँ का संग बह गया। हमरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया। जो लिखा था आंसुओं के संग बह गया। हमार जीवन कोरा कागज कोरा ही रह गया। लड़की का जन्म भी गजब का होता है। अरे मैडम जी, जो आपन मरद मोहाए तो ठीक है, वह और हरामखोर है। अच्छा देखो फिर आंख में आंसू, आंसू बिल्कुल नहीं आना चाहिए आंख में। अच्छा चलो, अब आज का सत्र समाप्त हुआ, लास्ट दिन था, हंसी खुशी घर जाओ सब लोग। और ये ललका, दखिनहा, जीजी और उनकी जेठानी ठानी, आप सब लोग जरूर जाना इनके घर तक, इनकी सासू माँ को समझा कर आना कि तुम भी तो किसी की बेटी हो, क्यों किसी की बेटी को इतना परेशान कर रही है भाई वो। हाँ मैडम, बात ऐसे हुई, अब कुछ सीधी अंगुरी से घी नाई निकरत। सात दाई गर्ज कही तो रखिहैं, राखे तो नीक से राखे क होए, नाई तो आपन कहूँ दुई ठो कमरा अमरा लइके बहिनी पढ़इहैं लिखइहैं, आपन जीवन काट लीहैं। हाँ, हाँ, सही कही। अच्छा चलो ठीक है, हंसी खुशी जाओ आप लोग घर, और ये लड्डू वड्डू लाई हैं, सब लोग खा लो आपस में। मैडम जी, आपो लोग खा लिया। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, हम लोग भी खा लेंगे। ये झिनकुआ का बापा, वीडियो देखे वालन का बताई दियो कहिया से दुई वीडियो परी। आप सब लोगों को एक जानकारी देनी थी कि 11 मार्च से एक वीडियो दिन में 11 बजे और दूसरा वीडियो शाम 4 बजे डाला जाएगा। हाँ।